रमेश बेटवा। हाँ बाबू। गोलू, बदरी बूनी करत है, मौसम बहुत खराब है। हाँ, हाँ। पूरा पीरा गोलिया ला, बांध लिहा जाए। ठीक, ठीक है, हाँ, ठीक। गोलिया डाल बेटवा। अरे, अरे बाबू, अरे बेटवा, पीछे मार दिया। ए गोलू, देख, का भा बाबू? अरे बेटवा। का भा, का भा? अरे बेटवा। अरे का भा बाबू, का भा? बिच्छी मार दे। कहाँ बिछिया मारे? अरे यार, गोड़वा मारे, गड़िया मार दे। अरे बाबू, गोड़वा मारे ठीक है, लेकिन गड़िया में कैसे मार दे? अरे पता नहीं कैसे मार दे। ए बेटवा। का भा बाबू, बतावा। बहुत चढ़त बाटे। जाई लंगड़ा, जौन झारा तो ओका बुलाया का? हाँ, बेटवा, लंगड़ा बुला लिया, झारा। बस 2 मिनट में आइए बाबू, जल्दी जाते। ए बेटवा। चला भैया, तनी जल्दी झाड़ देते हैं। हमरे बाबू बहुत कलझाता है। अरे चल तनी। या हमरे बाबू वहाँ। काका। हाँ भैया। कहाँ मारे? अरे बेटवा, पहले गोड़े मारे, बाद में हमरे गाड़ी मारे। अरे यार, तो देखी नहीं पा तू गाड़ी मरवाई है। नहीं, देख नहीं पाए। कहाँ गए बिछिया? ई दर्रवा मलियाई गए। अरे यार, बड़ा ए भैया, झाड़। कहाँ मार दिए भाई? अरे भैया, झाड़ दे, कैसे हम झाड़ देना, पियरवा के बटोरी भैया भाई। काका। हाँ भैया। अच्छा, पहले हम मंत्र से झाड़ देते ही। हाँ, हाँ, झाड़ दे। उतर जाए तो ठीक। ठीक है, नहीं तो हम अपन फिर जड़ी लगाई। ठीक, ठीक, ठीक। हाँ बेटवा, झाड़ दे। तनी निहुरे के पड़ी। निहुरे के पड़ी। हाँ। अरे भैया, बिच्छी मारे बा। हाँ, निहुर जा। जवन कहबा तवन करबे। निहुरा के कही, हाँ, गड़िया ऊपर करा। अरे, हाँ। ई कैसे झरबा? अरे, ऐसे झारब ना। हाँ। चुप रह, बोला जी, मंत्र पढ़े चल। हाँ। धान धनौता कानी में मंत्र लागे काका के कानी में। उतरी बाबू। अरे, काका। उतर गए, उतर गए। अब भाई बेटा, तारा भाई पिरात बा। दर्द पिरात बा? हाँ। रुका रे यार। हाँ। चल एक बार फिर निहुरा। ई का बा बेटवा? ई जड़ी वाली गुल्ली है, एक ही तोहरे गोड़े में लगाओ, एक ही तोहरे गाड़ी में। अरे, हम गाड़ी में लगाओ।